बड़की अम्मा, का करत बाटी बैठी के? भैया, ये पानी गरमाई का हाथ गोड़ धोत रहन, ये धोए के बैठे ना, बताओ। अच्छा, अच्छा, यानी तोहरो कमवा हाथे गोड़ धोए चली जात है, नहातू काहे नहीं? दहिजरू के पुतऊ नहीं कई, मने हम कहिया नाई नहाइत रे, कहिया नाई नहाइत है। ई गोड़ हाथ पानी गरमाए के तुरंते से धोए लियइत है। भैया लोग, आप ही सब बताओ, अगर ये नहाती तो अलग से पानी गरमाई के हाथ गोड़ धोवे के का जरूरत रहा? ये एकदम में से हमें लड़िका जाने हैं। का भैया लोग से कहत है रे? ठंडी हुए, गर्मी हुए, बरसात हुए, हम रोज का रोज नहाइत है, जाने हो? नहीं, नहीं, जानेन, जानेन, जानेन बड़की अम्मा। लड़िका ही चाहे जौन कहबो, उहे मान लेब, ज्यादा कुछ कहब तो मरबो करबो। दिमाग में तो हमरे भूसा भरा है, जौने कामे से आए रहन, तौन तो भुलाई गए हम। बड़की अम्मा, बात कुछ ऐसन रहा ना कि ललका काकी और हमरे अम्मा दोनों जनी चोरी चोरी जात हैं मुर्दहिया में पाड़े के खेतन साग खोटे। उनके मसूरी, सरसों और लाही बोवा है। बक, झूठा कहूँ के, कहूँ नाई साग पात तैयार बाटे। साग खाए तो हियाँ जीव तरसी जात है, नाई तो दादा यह साई थोरे थोर छौंक छौंक ही साग और भात बनत रहा, मोट रोटी और चटनी पीस जात रहा, बहुत खाए जात रहा। दूध दही थोरे मिल जाए, दो रोटी फटिले खाए जात रहा। लेकिन अब की कहूँ साग वाग नाव नाई सुनाई परत है। पानी बरसे के नाते से गेहूँ पछरी गए। अब जब गेहूँ पछरी गए तो जान लियो कि सागो पछरी गए। जाओ बड़की अम्मा, वह वाली हमें न कहवावो, तू सबसे हित रहत हो ना, तुमसे क्यों हित उत नाई रहत है? केकरे नाई गउन साग बनत है, केकरे नाई बनत बाटे? जाओ देख लो पाड़े के खेतवा में गन्नवा कड़वा बोवा है, हमरे मम्मी और ललका गई है, पुरबहा काकी गई है, पूरे गांव के मेहरारू गई, बड़की तिउराइन, बड़की काकी, सनी के अम्मा, चटकनहा, क्रांति और चाची छोटकी सब गई है खोटे। तुहई के बोलैबे नाई करिस, जानियो? मने सही कहत है, झूठ निकरत हो? झूठ निकरी ना बड़की अम्मा, तो हमार नाव बदल दियो, हमार नाव। भैया का सोचत बाटो, कौन हमार बहुत बढ़िया नाव है, बदल दे, ठीक है रही। जाओ, जाओ बड़की अम्मा, ताकव ना, जानियो तोहरे साथे सब बहुत बड़ा धोखा करत हैं। हाँ तो ठीक है, जाइत बाटे, जाइत है तो वही लागे हम बताइत है, आज हम सबका वो बिछुआ बिछुआ गारी दियब ना कि सबके काने किया झरि जइहें। हाँ। भैया काम तो हमार गठि गए, अब चली बड़के बप्पा के लगे। सरवा एको रुपया खर्चा नहीं रहा, ना हमरा ही लगे है ना बड़के बप्पा के लगे है। बड़के बप्पा, धीरे धीरे चलो, धीरे धीरे, काहे से बड़की अम्मा अबहीं मुर्दहिया में नहीं पहुँची हुई हैं, बहुत पहुँची हुई हैं तो चौबे के खेते पहुँची हुई हैं। अरे सरे, इतना गरहू है, कहन रहा ना हुए कि जौन है तो हल्लुक कइले और या तो साइकिल ले ले, लेकिन तै जल्दी जल्दी में कहे बड़के बप्पा लेके निकरो, यह मौका है। अरे बाप रे, गए आज करिया। बाय बड़के बप्पा, तू तो और हाँफत बाटे हुआ, 340 किलो गेहूं नाई होई, वही इतना में काव तू ले लेबो, काव हम ले लियब। है नहीं तो कौनो विधा तो हम बड़की अम्मा के यहाँ झूठ फूट बोल के भेज के आए ना मुर्दहिया, तका जो घरा छोड़ती ना, एक बात तू जान लियो, कौनो कीमत पर ना छोड़ती घरा, बैठी रहती सारा दिना। तब देखी चाय पकौड़ी तहार कैसे कटत है, हमार कैसे कटत है। कम से कम 100 रुपया से ऊपर होई गए हुई शिव कुमार के बाकी हो तुहूँ। और चाय नहीं, एक ठो पकौड़ी ना खवई है, ना तू ही खवई है, ना हम ही खवई है। बड़के बप्पा, हम तो कही थे मुर्दहिया महकी ना चलो। बड़की अम्मा से हम झूठे बोल के भेजे ही वन्ने, अब लौटते हुई हैं। काहे से कहूँ नहीं क्यों गए साग पात खोटे, कहूँ तैयारे नहीं है। तो हम तो कही थे इसे पक्की रोडवा मुड़ लियो, भले थोड़े दूर पड़ जाई, लेकिन कम से कम पकड़ तो नहीं जाबो, और पकड़ जाबो तो हम पहले कूटा जाब। अरे सारे, तै तो कूटा जाबे, हम तो बेइज्जत हो जाबे बे। अरे बड़के बप्पा, बेइज्जत हो जाबो। कहाँ भाई, जे इज्जतदार हो, तू तो पता नहीं कान के नहीं पकड़ा जाओ। बप्पा जल्दी जल्दी चलो, जल्दी जल्दी। सरऊ चली तो है जल्दी जल्दी, आय, अबे लेके चले खोए तो समझ में आवत। धई दी तोरे मुड़वा पर, यहाँ ले चल। जेतना हम रखवारी करी थे, उतना तू कई पैबो। चक्कर मकर, चक्कर मकर कुल हम देखते रही थे। जाने तो तू निकाली थे वहाँ से, और हमारे तरह तू देख पैबो। केतना बुद्धि लगाई के तम बड़की अम्मा के भेज पाए ना, वाह रे हमार दिमाग। का हो बड़े जने, का लिहे जात बाटियो? अरे ललका, तू कहाँ रही हो? कहाँ निकरी हो कुल तसला असला लइके? अरे दुई खेप गोबर रहा तो हम कहन लाव लइ जाई ठोंक आई, तो उहे गए न ठोंक के आई तो है। लेकिन का हुआ इतना वजन बाटे लिहे गरहुआन हो? कलुआ काव कही तो और पीछे पड़ गई, का हुए, का हुए? नहीं तो। ओ, ई गेहूं है। गेहूं लइ जाई थे पिसावे। हाँ, वही बड़की जिज्जी कहत रही, बहिनी, एक बोरा गेहूं पिसायन बाटे, 6 महीना के छुट्टी होई गए, नाई पिसाई बुसाई, तो फिर का पिसवावे ले जात हो? न, तब ई धान होई, धान। हाँ, एक बोरा धान ले जात हो कुटवावे? तोहरे तो ट्रैक्टरवा बोलाई के तीन चार बोरा कुटवाई लिया था धनवा, तब एक बोरा का कर ले जात हो? न, तब ई धान नहीं, तब चाउर होई, चाउर होई पक्का है। मने तू लई जात हो, तुम्हें पता ही नाई बाटे का होए। अरे का होए बताओ ई। अब उ कहीं ना बोरवा लेके चला जाओ चक्किया पर, यहाँ पिसाए ले, तो हम खोल के देखे नहीं ललका का कही कुछ वही। अब खोलब चक्की, अब तब पता चली, तब तुम्हें बताई बाद में। भैया, यस तो बाही जावा जाई, कुछ ना लालच देई। अरे ललका काकी, या साग खोटे नहीं गई तू? बक, कहाँ साग पात तैयार है कि जाई खोट लाई? अरे ललका काकी, नहीं जानू, बड़की अम्मा, हमरे मम्मी, दोनों जनी गई हैं मुरदहिया में पाड़े खेते में हियाँ, लाही और बेथुआ उखाड़े, वे चनो बोए है। और एक एक बित्ता के बेथुआ जैसे पूरा या मोला। यानी वो जान लो तू ही नहीं बोलाई है, पता नहीं काहे काहे नहीं बोलाई। कोनो बात तो नहीं हुई गया है। अच्छा, तो आजकल ई सब चल रहा है, बताओ, हमसे कौनो बातो चीत नाई भा है, ऐसे चली गई है तिउराइन लेकर धनिया के पाती, लहसुन के पाती खोटी लई है, लेकिन हमें नाई बताई है। अब आज बताओ, साग खोटे सब चली गई, हमें नाई बताई, और हम कहूँ जाई थे तो इनके सबका जरूर लेके जाबे। चली थे, चली थे, अब यही लागे, यही गोड़े हाथे हम जाइत बाटे, और अब पहुँचते हम झगड़ा करब पहले। ठीक है कल्लू, ठीक है, बहुत बढ़िया किहो बेटा, तू बताए दिहो हमें। चली तो है अब। देखो भैया, एक एक बला ऐसा आई जात है साला कि टला मुश्किल हो जात है। साला हमारे पास इतना दिमाग कहाँ से आता है? ऐसा दिमाग चलाता हूँ कि सब आपस में लड़ाएं। बड़के बप्पा, तुम्हारे पास पैसा, हमारे पास पैसा, दोनों जने के जेब गरम। बड़ा बढ़िया किहे कलुआ, एनहु को ही सागे खेते में भेज दिहे। अब दोनों जनी लड़े कि बड़की जीजी तू हमें नहीं बोलायु, वही कहिहैं कि ललका तू नहीं बोलायु, और तय सही हो गए अब। बड़के बप्पा, अकिल तो हमरे बहुत है, लेकिन हम कबो घमंड नाई करेन। बड़के बप्पा, बड़ी आफत रही। जान लो, गांव के दुई तीन लोग मिले, लेकिन केउ भांप नाई पाइन, उनमें डफरायन। अब जान लो, नहीं ललका काकी रही, अगर जो कहूँ जान जाती ना, डफराई तो ना वहारी साग पात के कही के, तो हिस्सो दिए पड़त। कहती लाओ 100-200 दियो, नहीं तो हम कही दिए बड़की अम्मा से तोहरे। एक बात है कलुआ, ये जौन चोरवे सारे चोराए लइ जात है, उन्हें केहू टोके वाला नाहीं मिलत। आधी रात पछलहरा दिन दहाड़े चाहे जहाँ चोराए लेत है। हमरे सब जो कहूँ अपने घर से कोशिश कइ लो कि एक बोरा लइ लो, एक मौना लइ लो, 50 जने वही दिन जरूर पूछे वाले मिल जाए, "ई भैया का हुआ है, कहाँ लइ जात हो, कैसे लइ जात हो?" वही दिन जरूर मिली है। हम तो कही था वैसे चलो वो पक्की रोडवा पकड़ लिया जाए। आय, ई निरहू भैया मुड़वा पे लादे लिहे का आवत बाटे, कलुआ पाछे पाछे आवत है। चलो रस्ता में मिलन बाटे। निरहू भैया, कहाँ चलो लम्मा परक फानत? तो ई सारे टोक दिहे हमें, आय, तै कहाँ रे, कहाँ जात है? मने कवन तू शादी बियाह में न्योता करे जात हो या बहुत अच्छा जगह ही जात हो, टोक दिहन तो बुरा लाग गए। नहीं, नहीं, ऐसा ना, ना काका, तू जाओ घरे, तू जाओ घरे, हमरे सबका जाए दो, रास्ता छोड़ो हमरे सब, कैसे हम खेतहरिया में के हमरे जावा जाई। हाँ, हाँ, जाओ, लेकिन ई बताओ, ई हुए का इतना वजन निरहू भैया उठाए लिए जात है? ई हुए ना, ई हुए, भूसी हुए, भूसी, भूसी हुए, ले जाओ या तो बेचे। अच्छा हे निरहू भैया, जब भूसी हुए ना, तो एक काम करो, जौन वहीं बेचबो तो हमहीं के दे दियो, हमहीं से पैसवा ले लियो, काहे से हमरे ना झोंकही के बाटे, ना दूधे खौलावे के बाटे, ठीक है? और शायद धुइयारो धरे के परत बाटे, तो चलो हमहीं के दे दियो, का कर ली जब वो बेचे। ना, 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 तो भूसी नहीं हुई। अरे सुखे भैया, ई कलुआ हुए नाई जानत है ना, गोहूँ ले जाई थे पिसावे। अरे निरहू भैया, भले मिलो, साथ संगहरी होई गए। हमहू दिहन हाथ, 2-3 दिन होई गए, सर पीसिस नाई, ऐसे चलो लगे हाथ देख लियई, साथ पाही पीसिस कि नाई पीसिस, पीसे हुए तो उठाए लाई। हाँ, हाँ, ना, ना, काका, ऐसा है ना, तू जाओ पहले एका धे आओ, पहले जाओ घरे धे के आओ, तब हमारे सब ही रुका है। ए, निरहू भैया हमरे गरुआत है। हे लाओ भैया, हम अपने मुड़े धरी, हम लइके चली। ले कलुआ, लइ जा सब्जी काकी के दे के आओ घरे हमरे। हाँ, सही कहो, सही कहो सुखे। ले जा कलुआ तो सब्जी लेके घरे जा, जा भाग। नाही बड़के बप्पा, हम नाही जाब, हाँ, नहीं तो नहीं हमारा ही पत्ता साफ कर देबो। तू केतने के बेचो, केतना बताई दो, कोनो पता है तहार? आय, अबहीं पिसावे के बात करत रहो, बेचे के बात करत रहो, का बात है कलुआ? जब हमारा ही पत्ता साफ हुए लाग, तो हम झूठे बोल के का करब? गेहूं हुए ले जावा जात बेचे। अच्छा, तब हम जाइत है भौजी से कहबे। अरे सुखवा सारे, का करत है रे? भौजी से कहबे, भौजी से कहबे, हैं? ससुर नहीं के चाय पानी हम पियाई, जहाँ मिलत हो तहाँ बीड़ी तमाकू हम खियाई, और जाके भौजी से कहबो तू, हैं? जौन ई बकावा है, शिव कुमारी है, समोसा दाबे रहा, वो पैसा कहाँ से जाई? कौनो ऐसा इतना रेगो वाला तो काम नहीं चलत बाटे। हाँ, ना बेची तो करी का भाई, बेइज्जत होई चौराहा पर। ई बताओ, कल्हिया गन्ना लादी जात रहा, कहेन चलो लदवाई लो, 300 रुपया पाई जाबो 2 घंटा के अंदर, तब नाई गयो लदवावे। बात नाई समझे सुखवा, दरअसल गन्ना उन्ना के बोझ लेके नाई चल पाई, तो ठंडिया महिया दहिया जगह जगह से पिरात है बाबू, समझा कर। तब का करे, भौजी से झगड़ा करत बाटे, देहिया तो दर्द होबे करी ना। देख सुखवा, ते भले मिल गए, सही बात तो ये, तो नाई मिलते तब्बो हम तोका दिहे होइत पैसवा। तो हम जाई थे तहूँ कर्जा है, तो चल बेच लीन जाई, तहूँ ले लिहे, हमहूँ ले ले, कुछ कलुओ के काम चल जाई, जनते हो नाई। अब मजबूरी है भाई, अब एकरे बाद कान पकड़ी तो नाई बेचब कुछ। चलो निरहू भैया, ठीक है, जब इतना मजबूरी बतावत हो तो एक दाईं बेच लियो, लेकिन अब दोबारा न बेचो, चलो हम भौजी से दियब कही। यहाँ तो कौनो खेतवे बारी नाई बोह, भतरा काटिन कुल केकरे खेते में चली गई हैं खोटे। कलुआ बताइस है पूरा जान लो मुर्दहिया छान मारेन, कहूँ नाई देखान। पूरा सिवान हिय ढारेन, कहूँ नाई मिली। ई तरैनी, मझौआ, खिदरापुर, रसूलपुर, जिगिरिया, चिंगिरिया, ई कुल कहाँ चली गई ना खोटे? वाह जिज्जी वाह, भले चूतिया बनावत हौ नहीं, अब ललका से कौनो काम नाई है। ई काव रे भतरा काटी, ई काव तै कहत बाटे? तै हम्मा इतना बड़ा धोखा दिहे। दखिनहिया, तै पुरबहिया, वहाँ रामपुर वाली सब लोग साग खोटे चली गए, हम्मे नाई बुलायो। कहाँ खोटत रहू पहले ई बताओ हम्मे, और सागे में हिस्सा दियो, और बाकी सब लोग कहाँ गई? अरे जिज्जी, ई तो हम्मे पूछे के चाही तुमसे कि तू बताओ बाकी सब लोग कहाँ खोटत हई, और हमहू के हिस्सा दियो, कच्चा नहीं बनाए के हिस्सा दियो, जानियो? बताओ ले हाल, कलुआ हम्मे ना बतावती तो ये सब आपन खोटत ही साग, मुरई, मरचा, लहसुन, प्याज सबके नकल नोचे घसोट हम्मे ना बतावे। ललका बहुत होशियारी न गाठो, कलुआ न बतावत तो हम न जान पाइत, जानियो? हाँ, कलुआ तुम्हें बताइस है? हाँ, तब और का? अरे दादा, तो कलुआ तो हमहू के बताइस है कि बड़की जिज्जी गई न खेतवा कलंगिया लाही सरसों बथुआ कुल उखारे। हाँ, तो एकर मतलब कलुआ हमसे और तुमसे झूठ काहे बोलिस? कौनो बात तो नाई रहा? अरे बड़की जिज्जी, तोहरे बाती से तो अब याद आए, बड़े जने मुड़वा पर एक बोरा हचाका भर के गेहूं लादे है, और हम पूछन तो कहत जाई थे पिसावे, तोहार जिज्जी दीहिन है। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, आज ये 2 दिन से घतान है, लेकिन हम घर छोड़त नाई रहन। आज देखो कलुआ केतना बड़ा चूतिया बनाइस। चली थे यही लागे, चली दादा दौरी देखी कहाँ लइके गए। निरहू भैया, अब कौनो चिंता नाई रहि गए, काहे से अब चौराहा पाई गवा गए। बड़के बप्पा। का भई रे, का हो? बड़के बप्पा। देख सारे लाग हो तोहार चला जाए। बड़के बप्पा, बड़के बप्पा। का बड़के बप्पा रे? कहत रहन बड़की अम्मा। कहाँ गे सारे, कहाँ? यहाँ देखो समनवा आई गई। ई का हुआ हो? ई का हुआ तू लइके जात हो? घर से खिसके नाई तू लइके बोरा निकर दिहो। आज 2 दिन से हम्मे शक्का रहा कि कुछ ना कुछ तो चोरइबो। और तोहार कनवा पकड़ के गरमाई दी। तै झूठ काहे बोले हमरे साथे रे? काहे झूठ बोले? अब तोकर का करी हम? बड़की अम्मा, हम तो पहले ही कह रहन कि झूठ निकली तो हमार नाव बदल दियो, बदल दियो हमार नाव, कौन बहुत बढ़िया नाव है। करियो, तोहार खबर तो हम बाद में लेइत है, पहले हम इनके लेई। ई बताओ तू काव लइके जात हो, कि काव लइके जात हो? ई। अरे भौजी, ई हमार हुए, गेहूं हो लेके जाइत बट बेचे। अच्छा, तब जब ई तहार हो तो तू अपना काहे नहीं लेके जात हो? अरे भौजी, इतना गरहू तो हम अपने मुड़ो पैसा ही धरे, 2-2 सौ धइले ही मर जाब कि नाई? मने तुहैं कैसे लाग के चोरी से लेके जइहैं? इनका गुर्दा, किडनी, फेफड़ा हम बेच लियब। अरे सुखे भैया, एक तो ई कलुआ झूठ बोलिस और दूसर ललकी जाके बताइस कि बड़े जने मुड़ो कुछ धरे लिए जात है। हाँ, हाँ, तो ललका भौजी सही तो बोली, हम नाई पूछी ताछी केकर का हुआ, बाकी तो सही रहा। अब भौजी ऐसन है ना, चंपा के खांसी आवत है, बुखार बहुत तेज है, अब एक्कौ रुपया नाई है लगे कि जाई दवाई ले आई, तो हम कहेन उनसे कि एक बोरा गेहूं लाओ, ले जाई बेच के दर दवाई ले आई। मना किही कि बड़ी बेइज्जती होई, जे देखी तो काऊ कही, तो हम कहेन बउरही के पूछे तुमसे नाई आई, परेशान ना हो, ठीक है? तो भौजी देखो ओसे ना पूछो, काहे सब पहले से शर्मिंदगी का हुअत रहा। अरे जाओ हमार बच्चा, समय हुआ, कब बहुत रुपया पैसा रहत, कब कुछ नाई रहत, बउरहा, ठीक है, तो सभे हटाई दिया था, धान गेहूं पिसान जौन धरे रहत है तौन भाई। और तू का चक्कर मकर ताकत हो? तू लइके चलाओ, जल्दी जाओ, जानेउ। अच्छा ठीक बाटे, हम चलित है घरे और तनी जल्दी आयो हो, काहे से वो बर्तनवा माज देतो तो हम कुछ आपन रुख सुख बनाई लेइत। माज के आइत है, तो नहीं अलसाहन आई है। ठीक है, अच्छा तब जाओ। अरे बड़के बप्पा, आज तो सुखिया काका बहुत बढ़िया काम कीन डाले, बचाए लीन। हाँ, हाँ, वो तो हइये है। आज सुखवा ते पहली बार दोस्ती वाला काम किहे, दोस्ती निभाई दिहे आज तै। अब निरहू भैया का करी, हमरे समानवा जो मार जात तो उहो तो ना देखी जात।